जमनवा ही उहे लाग बा, आजकल हर जगह अंधेर बा कि बुढ़िए बनवे खाना, आ पतोह बढ़िया बने के बैठ के खाए, मुँह मंजन कइ के जौन बा। जौन जुग जमाना लाग बा, कौनो पतोह जौन बाटे आज के जमाना में तो कर्तव्य ना है। जेकर भाग्य किस्मत निक होए, ओका ढंग का पतोह मिल जाए। जेकर कहीं ना फूटी किस्मत रहे, ओका शांतिन देवी मिली है कि तोरे घरे में हमेशा बवाल मचा रहा। बताओ कि यहाँ का बा, दाल भारी पूरी, आया देखा का बा आज के दुकान माई। आई कोहड़ा तो दे के चली गई। अब हमरे तो हिम्मत ना है, जौन पतोह दइया ना हरा भाई का कि गंगा दशहरा सब की दाल पूरी बनती है, बनौबे नहीं करे। विजइया बोलाई उहै करे जौन बाटे, कदमी का करत बाटे। ए विजयी, विजयी। हाँ, अम्मा, काहे बोलाऊ? कुछ ना, का करत रहा? अरे गइया के हमका तनी चारा वारा चला दी। हाँ। का बता? चलाया? हाँ। अच्छा, भले किहा। पेड़वा ना सींच द्या कुल? पेड़वा सींच के आवत है, पेड़वा सींच के आवत है। छोटकऊ सींचत हँ का? हाँ, छोटकऊ सींचत हँ। एका ना बतावे, तू इहे रहे कि कुल काम तू ही करत है। ऊ नाम नहीं लेवा करे, कबो कबो सींचत पाकत है। अरे, तमई तो दिना में लगा रही थी, का कहते, छोटकऊ तो वहीं आए, का कहते हैं, तो सींचे लागे। अब का बताई कि का कहते नहीं सींचे में। दिना में तो वहीं करता है भैंसी गोरू का। हाँ, तो ठीक बा, जे बड़वार रहत उहे करत घरे सारा काम, ओमे छोटवार थोड़ी क्या करत, तो वहाँ कुछ, जहाँ कुछ ना, वहाँ कुछ तो करे लागे। ऐसे बेटवा साथे उनका लगाए रहत है, तो कमवा करे लगी, नहीं तो जानता बौरिया जी है यार, जाने? हाँ, सथवा लगाए रहे, तब काम उनका बहुत रहत, का करे, अपन तो ज्यादा मया जी करा कर, तोरे मयान से और बिगड़ गया है जो बात है, सुना? हाँ। अब वहीं चंपा आए हैं, एक ही कोहड़ा दे के गई। चंपा? चंपा चाची तोहरे आए। अरे, ऐसे बच्ची लोग का घर में झगड़ा लगा हुआ है। चंपा हमार सहेली है, सखी है, शुरू है जौन बा, झगड़ा पाड़ा नहीं लगावती, तो का कानी के कान बांध दी। घरे में। तोहरे आग लग गो घरे में। अच्छा, चला जाए, का कहती है? ये कहते कि कोहड़वा जौन बाटे दे गए आप पतोहियो के, और कह दे काल गंगा दशहरा आटे, बढ़िया चना दाल उधरे ही अंदर बा, 1 किलो भेज दे और दाल पूरी बने डावे, भैया ले आए हैं आम, आमे पना ये हमारे कोहड़ा ना खरबूजा है, ना देखी। अरे पगलू रह गया, मूर्ख है तू, का कही तो कहा ना देखा है का? कोहड़ा आटे की खरबूजा खा कहाँ? भैया, तनी बतावा देख के, आप सब कमेंट करे, खरबूजा या कोहड़ा या? अरे चला, अम्मा तो कहा कि तो का मान लेते हैं, लेकिन हमका तो खरबूजा लगता है। हाँ, कोहड़ा यार, का करे, का है का? पानी पिए का है का? पानी नहीं पिए के, हाँ, पागल के। हाँ। आज गंगा दशहरा आटे। अच्छा, गंगा जी में जल डाल दे का है? अरे राम, हम तो ओकर ना समझा को, वैसे जब तो ये बोलाए होई जोन बा, उहे समझ लेते। का कर तो का बोलाए? हाँ, तो हमका सही सही बतावा, अब साफ साफ हम का करी? कहा था गंगा दशहरा, आज गंगा माई जन्मदिन आटे। अच्छा। अब एका हम का कर लेहे रहा है का? तो एके ले जाए दे दे पतोहियो, कह दे कोहड़ा सब्जी बढ़िया बने डावे, आ दाल पूरी आज उहे खाए जाए, बहुत शुभ होए। आज गंगा दशहरा है? हाँ, आज गंगा दशहरा आटे। पूरी बनत है माँ? दाली पूरी बनत है ना, ले जा पूरी छनुआ बनवा दे, तो चाहबे करती हल्के हल्के सारा काम डोलाई ले। दाली पूरी बने है। तो हम बनाओ, कौन बनाएंगे? ना, तू ही कुल कइला। अरे नहीं, कहाँ तो का हम लइया पैदा की हम घड़ी ना जरिए तो हो जन्म ले। अच्छा, चला, उन्हीं से कह देते हैं। हाँ, उन्हीं से कहा, भाई, हम जब तो बरबर, बरबर, बरबराए लागे। लेकिन कहते अम्मा, तू पिछवा देखा तो ना, हमका बहुत बिगड़ा था। हम तो वैसे नुसी मारत ही जौन बाटे जानता है। ई मार तोसी कहत है, तू उनका कह देगा तो बनाई दे, कुछ तो तोहार कदर करे। का जानी कदर करे कि ना करे, मैं जरूर देखे, पता नहीं का देख के ले आया। का पेटे में बैठी रहे का? चाहे तोहार करम में फूटल आए, चाहे जैसी तोहार करे, तू है ऐसे ना उतर जौन बाटे। तोहार तोरे भाग्य में ठीक कुछ लिखे ना रहा, न तू पढ़्या, न लिख्या, गोबर गणेश रहा। अगर आज पढ़े लिखे होता तो एमबीबीएस लड़की न लेके आई तोरे बिना। कैसे दूर आई अम्मा? गोबर और गणेश दोनों एक साथ है। पागल कर देबे बेटे, तू सही पागल कर देबा, कहा तई लोग गोबर गणेश। ना देखे ना, हमारा रखना चाहे गोबर हो चाहे गणेश हो, तो हमारा भी ना रख दिया। तू दोनों लाया, तू गोबर वहाँ गणेश वहाँ, गोबर के यहाँ तो बुद्धि है, गणेश के यहाँ एक जगह बैठ जा, जहाँ छोड़बे नहीं करा करे। अब कहा तई जा कोना लगी जोन बाटे जल्दी, बेवार के ना बैठे, निकाले ना खुली जोन। अच्छा, जा तई लेके। जा बनवाए दे कायदे से। तनिक तड़क के बोले आज। हकड़ के बोले। अच्छा। हाँ, लुलुआ जी लागे वही जौन बा कि हना ले, हना ले करेला। एके कोहड़वा का कहते हैं, पूरी बनवा में का है और का कहते हैं, सब्जी का कहते हैं? अब हमका पागल कर दे। अब हम पागल हो जाब, तो हमका कोहड़ा मैं जाए कर दे। अब तोका इहे लागत तो मैं चली जाए। अच्छा, जाओ। बज्जर के जीव होई के बाद तोका जौन बा, हम तक ले जाए बना देबे। का जानी का करत हो इतने समय। ए सुन, चाहिए कह के बने देइए, चाय अबे तक ना दे हैं, ना कही तो चाहो न मिले जौन बा। हम तो चाहिए पी ले अम्मा। अकेले दिन गरम चाय पी लिया बनवाए के। ई बुढ़िया ही मरे, सारा खर्चा उठाए, चाय हमका न मिले। अब पता नहीं, चाय रहा, गरम गरम पानी गरम होके चाहिए। अरे मेरे जा बेटवा, तू पहले बनवावा कैसे कोहड़ा सब्जी। जाई फिर। हाँ भैया, जा, जा, कहा उसी चाहिए, कह दे। बुलाइए का, कहे का है? तो हम खाओ गोदासा पीट काट के तोहार रही। सारा पगलापन तार निकल जाए जौन बा। तोहरे कहा था लड़कियाँ देखे तू गयो। एकर कोसी के बियाह करते? तू मरा, हमहू तोरे पीछे मरी अटक के। सरगे चली जाए। अच्छा, दूसरा दिन जाते हैं। जा, मरा। लेके जा कुएं। अशांति, ए अशांति। का हुआ? अशांति के कहा थी? हमार नाम अशांति है, शांति है। तो ओकर सुबह मेरा तो नाम शांति था, ये है, तेरा शांति रख। तुरंत कहा क्या था? कहे भैया शांति? हाँ? कहा था का? ये कोहड़ा मारा तो गिर जाओ फिर भाई। हाँ, ये कोहड़ा मारा तो गिर जाओ। का बतावा? ले एक अम्मा कहीं कोहड़ा। तोरे अम्मा तो रोज फरमाइशे ही रहा था। का बा बोला, बैठे बैठे उनका रोज कहूँ कोहड़ा, कहूँ कुछ। का बा बतावा, सुनावा तू। एक अम्मा कोहड़ा दे, कहीं ना कहीं का कतनु बनाए डालो। तोरे अम्मा का रोज फरमाइश रहा थे एक से। एका कहीं हलवा बनाए डालो, दाली पूरी, हाँ। हाँ, हाँ। और मटर की कहीं का, कहाँ से सब्जी बनाई डालो? पापा खुद ही ना पता ला मटर की सब्जी बना था। अच्छा रुका, अम्मा कहा कह रहे हैं? हाँ, कह रहे हैं कि का कोहड़ा सब्जी बनाई डालो। हाँ। हाँ, और गंगा दशहरा भाजी। गंगा दशहरा भाजी? का तोका बताए, हाँ, तोका खुद ही ना पता रुका ला। तनी हमका सोचे दे, दिमागवा हमार तनी के। अम्मा हमसे ना आए कह पाई है। हाँ, कहिन कि एक कोहड़वा के सब्जी बनाए डालो। हाँ। आज गंगा दशहरा, दाल और भारी पूरी, मतलब दाल और भारी पूरी बनवे का है। अच्छा, दाल और भारी पूरी, ई का हुआ? का तक हम नहीं घर ससुर देख सुने नहीं है। बनवे का है सब्जी। हाँ। और दाल भारी पूरी। हाँ। हमका दाल भारी या ऊ पूरी ना आवत, समझा? तोरे अम्मा बैठे बैठे 52 रंग का उनके करत रहे। भाई चार गोदा दे तो भाई उनकर दिमाग सही होइ जाए। कहूँ पूरी बनवा, कहूँ कुछ बनवा। का कहूँ सुना बाटे दाल भारी पूरी होत है? तो अम्मा का गोदा देबू? अलग खाए हमसे माई कुछ बतावत है हमका। अम्मा बताए दे ना तो तोका टंगरी पकड़ घर का करो कह देंगे। जाए अम्मा बताए दे, हाँ, बैठे बैठे उनका 52 रंग का रोज 56 भोग का चाहिए। ले का कोहड़ा का चला बनवा। का हम ना बनाओ? कोहड़ा कोहड़ी लइ आया हाँ। का हो? एका कहा करा सब्जी बनावे का, अम्मा कह रहे नहीं सुनत ना है, का बताई। अरे कोहड़ा ले ले भैया। ये कोहड़वा का अम्मा कहा कह रहे नहीं, लुआ कह रही नहीं कि हमरो बुद्धि है, का बताई। अब वही चार बात मेहररुओ सुनाए बाटिन, अब अम्मा बिगड़ी है। चला काट देते हैं, जब तक अम्मा आई है, उनका बाकाई कुछ बताई देते हैं। विजयी। अरे, अम्मा होती है। विजयी, विजय। अम्मा बुलावत है का? हाँ, अम्मा। ई का तू करता है? अरे, तहार जनम न जरिए, ई एका तोहका करे बिना कहे रहे हैं। अब सिर्फ मेहरारू लग जाए तो तू बाहर में बैठ के कोहड़ा काटे लग गया है। अम्मा का कोहड़वा लड़के काटत है ना, लड़की मजा ना काटत है कोहड़ा समोच। ऐसन होता कुछ? कुछ हो त ऐसे ऐसे छुआ के धर दे हो त कटते जौन बाटे। कुल कोहड़ा तू काटे लागे बैठ के। हमसे कहने का काट के का बात है, सब सही कह दिया, छोटा छोटा टुकड़ा कह दिया है। बहुत चतुर मेहरारू तोहार बा, जान ले जौन बाटे। जौन तोका पढ़ाए के तू करे लागत है। ऐसे ऐसे बेटवा हम मर जाब, केतना तोका हम सेर जब बतावा। उ तो तोका पेर ले हमरे मरे के बाद। हम केतना दिन तोहार अच्छा करब बैठ के ऐसे। अब का करी, हमका जैसे फंसाए दे, हमका पता ही ना रहा। कुछ बुद्धि दिमाग ला बेटवा, बड़वार हो गया है, तहार गवन बियाह सब कई दी नहीं। कल के खी लड़के बाप बनबे, तू ऐसे लकर लकर करत रहबे, तोका उ झड़ुओ लगाए, एक दिन पोछा लगवाए, खाना बनवाए, हम न रहब त कैसे तू जीबे? झाड़ुआ पोछा तो एक दिन लगवाए रहे, कैसा हमसे ना सही लागत है, तू लगा दे, बहुत बढ़िया लगा। कुल कराए ले तोसी, तू अगर यह करत रहे तो तोसी सारा काम कर, का कहिस ई? कहेस का, कहा जन कि झाड़ुआ पोछवा करे तो बहुत अच्छा लगा, तो हम बतानी काम आए, कर लेते ही। यार, कुछ ना होइ पाए, आज का कहीं दाल भरी पुड़िया भी ना। अब एका बनाए कि ना बनाए, ना जाई। कहीं कोहड़वा काट के लाया तो फिर, कहीं कोहड़वा काट के ओका सब्जी ना काट द्या, और ओकरे बाद लाया का भूंज उठ द्या। अरे, ई तक कितनी देर से लाया, लाया, लाया करता, ई कहा था, का कहीं भरी पुड़िया बनाई है कि ना बनाई, एकर जवाब हमका चाहिए। हम तो कहे कि दाल और भारी पूड़ी बनाए दो, तो कहत हैं दाल और भारी पूड़ी का हुआ? और कबहूँ आँखी ना दाल भरी पूड़ी देखे यहाँ। अच्छा, दाल भरी पूड़ी। अरे अम्मा, हम फिर भुलाइए। अब पगले दम लागत है, ये वही दाल और भारी पूड़ी कहा था, समझे ना अब बात है। दाल कहे हुए पता दाल डाल दे हो। अब अम्मा तो नहीं देखा, हम तो हमरे बस के ना आया, हमका जौन गाय भैंस के काम है, ये सब बतावा करा, ये सब्जी भाजी, अब हमका एक दिन बतावा करा। बोलावा का कहाँ बा? बोलावा तो हम ही ने कुछ कही जौन बाटे। बोला के लई आवा ओका। खावा। ठीक है, का हमका पकड़ा के चली गई, अम्मा बिगड़ के आए का। का हो, तू बेटवा से का कहू कि का बिटिया ना करती, ते जान तो ओकर थोड़ा दिमाग कम बाटे, तो वहीं पर पहुंच रहे हैं एकदम से उनका, कौनो भी चीज तो ओकर कही करे भी ना, तो तू ओकर जौन बाटे पकड़ा के चली जाबू। तो कहाँ औरत कोहड़ा काटत है, बताओ। अरे तो चक्कू धंसाए तो लेके जा, तू कटतू जौन बाटे। चक्कू धंसाए से ना होत, काटा जात कोहड़ा। तोहरे ढेर आवत जौन बाटे। हाँ, हमका ढेर होगा। आज निका नहीं है, सीख के आया जौन बाटे। बहुत कुछ सीखे, का बा बतावा के सबरे बोलाओ। दाल भरी पूड़ी कह रहे हैं। दाल भरी पूड़ी? अब वो तो आज हमका कहता है दाल भरी, दाल भरी, हम दाल वाल डाल रहे हैं। अरे मोरे राम हो, आज चंपा आई ना भाई, कहीं संझा के तोरे खिया बन जाए दाल भरी पूड़ी, आज गंगा दशहरा आटे। तो हमका का पता, हमका पहले बतावे चाहिए ना। पहले बताओ तू दाल वाल हम अरे तो जब हम वही जनता है कि वही जौन बाटे ई बात सामने है, का गंगा दशहरा तो तुरंत ही भेजे, और 2 घंटा होई तो का तू दाल वाल ना भेज पाऊ, इतनी देर बीत गई, इतनी तो हम पूछ हमका यही का कहत है, दाल भरी, दाल भरी, दाल भरी, तो हम नहीं मेरे ससुरे ना देखे है, सुने ना अरे बेटवा, तू का वा कह रहे हैं इनका दाल भारी, दाल भारी? तो इन माई अब होई के नास, अब की साल हमार सुकून से बीते थोड़कियो जौन बाटे। हाँ, होई ना, नहीं, नहीं, बनवा। शुभ सुहाग तो कुल खत्म कर दिया है जौन बाटे। अच्छा, लड़ा नहीं, हम चलते का बना डाले, मकान हाँ, जा बनवा, जा बनाई दे अपने माई के, तोरे माई के नक्शा हम कुछ ना जाए, जा करब पानी करो, हम दाल भेवा, दाल भरी पूड़ी आज बने, आज के आज हम चाहे 13 बजे खाई, आज खाब हम दाल भरी हम पूड़ी। ना बनाब, ना बनाब, ना बनाब। जब तहार बेटवा कह दे दाल भरी, दाल भरी, हम नहीं घरे ससुरे ना सुने रहे, तो ना बनाब। ना समझू तो हमसे का कर पूछतू कि अम्मा का करे बा, का ना के, का तू हमसे पूछे ना आ सकतू? काय बार बताई पड़त रहो जब पगली यहाँ हो, काय तू ही बताए हो, तू दाल भेज दे। आज जीव एकदम से खप जिन करन है, कहा था ये नैहरन खदेड़ दे तो का। ये तो भौंक रहे हैं। नैहर खेलते हो। चकुइया का भौंक दे, हम ना तो सकी का चकुइया। धरा का चकुइया। ये लड़कियां पाए कि हम सही खाई गई, इनका चकुइया भौंक देवा, दूसर मेहरबू न मिले। अरे, तो हमका का, तू जेल चली जाबे, मर्जी है का, हमको आराम दीजिए। हम अपन गाय भैंस देखब। देखो। जेकरे घरे ऐसे लड़कियां हो जाए, ओकर जिंदगी जर जाए। अब का के पास में रोज लड़ाई, रोज लड़ाई, मने सीधा साधा मने पागल हो जाता है। का रोज लड़ाई? आज गंगा दशहरा रहन, आज दाल भरी पूड़ी बनब, आज बहुत जरूरी रहन। आज शुभ सुहाग के दिन रहन है। के जहाँ तार बुद्धिया गंगा माई ठीक कर देती, हम तो रच रच के जुगाड़ तोहरे बिना करता ही। अच्छा, मैं एक चीज और पूछी? पूछा। ये हमका खरबूजा लागत है। ले, हमका खुदे ना पागल कर दे यहाँ, का कही हम इनका, इनका खुदे पागल हो गए हैं यहाँ। खरबूजा कौन है, हमका खुदे ना पता। भैया, एक तनी कमेंट करके हमको बताया, हमका खरबूजा लागत है। अब इनके कमेंट सब क्यों कह के बताओ, इनके बुद्धि दिमाग काम ना करता है। हम पढ़ ले कमेंट में ना, जो हम का कहते हैं, देखे वाले, हम बता रही हैं, हमका तो सबके ऊपर अब विश्वास ना है बा। हमका खुदा ही ना विश्वास है, बियाह करके फंस गए यही। का फंस गया तू? बाबू बीमार क्या का? तू बीमार हो, तू दाल पूड़ी बनाओ, तू दाल थोड़ी ना, तू पकड़ रहे हो। हम सही यही, इनका इधर ना पता, कोहड़ा या खरबूजा या दाल भरी पूड़ी होत है, दाल भरो होत है, इनका खुदे ना पता, तू जा पहले दाल भर के पूड़ी बनवा, बढ़िया सुंदर, चला बैठ के पना गारा, बढ़िया खाई हम आई के चल। ले, कोहड़ा, कोहड़ा पर जा। हाँ। जा, बनवा। भले जाए बनवा। आओ, वही बनाए है, सब खिलाए, खाए ले जाए, खाए ले। आ, करेरे खावे कर। हाँ, खाए ले। जिंदगी जहन्नुम बन गया हमारा, इसे लइका लइया, लइया के। इसे पतो पागल है, इसे बेटवा पागल है, सब ओइसे हमारे जाला, यहाँ सर्वे जाला, तिथि के तिथारा कर दे। तीन दाल भरी पूड़ी बने तो बने, चाहे जैसे बनाई जौन बाटे, इनके भरोसे बैठी रहा। या दाल बढ़िया पीसे आउ करे, अब बनवत ही जौन बा रंग से। आउ माई खाए भी ना देब तोहका। खाब दुन्नो लड़िका लग बैठाए के, आ तोहका एक ठी दे दी त कही हम जौन बाटे। कहत ही गंगा दशहरा आज बनब शुभ है, लेकिन मजाल बा कि कौनो बात हमारे यहाँ घरे में सुनी जाए। बुढ़ियन के जिंदगी नरक होइ गई बाटे। कुछ दिन अपने सास से जौन बा परेशान, हमरो सबके जमाना रहन, हम सब नहिक्यार दी सास के एक शब्द ना, कतई ना नहिक्यार पाई। हियाँ देखा, पट्ट से नहिक्यार दी कि हम ना बनाउब, जा अपन बनाई ले। अरे बनाई तो लेबे करब का तोहरे भरोसे यही। हाथ गोड़ ताजा मरे हरामजादा, वह हाल के हैं यहाँ। बनाउब दाल पूड़ी रंग से खाब। जंगरे केतनी जहाज थोड़की होई यही कि बनउबे न करी। देखत जा, जौन फूली फूली अबे उ हाथे मुँहे कलाकारी बा, जौन फूली फूली बनवत ही पूड़ी कि देख के मनई ललचाए जौन बा, खाए भी ना रहने जाए के उसे। कौनो गलत थोड़ी कहत है, हाथ गोड़ ताजा मरे हरामजादा। बहिनी है जे कि हो, तुहू सब जान लिहू, अगर तोहार मन का है दल भरिन पूड़ी खाए के, पतोह भरोसे जिन रहू, आपन बनाई के हमरी के न्याय खाए लिहू जौन बाटे, आपन जीभ जिन उकरू जौन है। जा, इहे इतना बनावे में इनकर सबको नानी मरत यहाँ। अब हम देखत यहाँ, यही गर्मी में कैसे बनाए बनाए अधरत ही जौन बाटे। जा, जा, खाए के एक खिना देब इनका, जान ले। एक कुछ परंपरा क्यों पालना ही नहीं करे। होटले से आई जाए, खाए ले बढ़िया, ओसी बढ़िया का बाटे। कि लड़किया के जाति हारी है, नहीं तो कुछ ना होता जौन बाटे। ना बियाह करत यह हो दुनिया समाज कहीं बेटौना कुंवारे राखे हैं, ऐसी अच्छा कुंवारे रह जाओ, अपने चार रोटी हाथे से बनाए के पोर खाए बा, तो कौन जरूरत है इनका सही सही आवे के? सोचे रहे का सोचे रहे, आए बा तो बढ़िया बढ़िया बनाए रंग रंग का खावे। आ जाओ रसोइया में भूख के पड़ता है, मरे के पड़ता है जौन बाटे। हींगियो पानी न डावे के पड़े, कबहूँ तावा पानी न पड़े इनकर सबके बस चले तो। ऐसे सब दिन खाए है, मनई खाए हैं जौन बा। कि ढंग का पतोह मिल गई तब तो जिंदगी ठीक बा, और ढंग का पतोह ना मिली तो जिंदगी खत्म हो जाए। लड़किया तोहार सरेखा रहे ना, उहो पागल हो जाए जौन बा। बतावा, ई बुढ़ाई दाई हमार दशा आटे। देखत जाओ जे जे हमार वीडियो खुदे बतावत जाओ, बतावा ई उचित है कि सास रसोइयन जौन बाटे खाना बनावे, पतोह मोबाइल से बतलाए नहीं हरे? ऐसो कतो होता है? केकरे केकरे घरे ई सब कांड होता है? जरूर बतावत जाया हमका जौन बाटे। आनी आनी आरी रात हम बनवत हई, आँखी से देखाए ना देखाए का तभी ना आए हैं। जेकर भाग्य किस्मत निक होए, ओका ढंग का पतोह मिल जाए। जेकर हरी ना फूटी किस्मत रहे, ओका शांति न देवी मिली है कि तोरे घरे में हमेशा बवाल मचा रहा। बताओ, यहाँ का बा, दाल भारी पूरी, आया देखा का बा आई के। दुकान माई सुनाता ही ना होए काने से, ठेपी दे हुई है, लीडा लगाए हुई है काने में। दाल इंतजार करत करत रात होई है एकदम से। अब लखत है कि अब बनाई के लइया, अब कमन लइके आओ, राम कमन कुछ हींगियो पानी ना परत है इनकी। हमारे गलती है, कही तब कि ना बनाऊ जौन बा, हमका पहले ना एक बने लेगा, इतना नियार ना हो, जौन आग दीदा फोरत ही है हम।